का हो चंदन? का है? अरे भैकरा हैं? नाही, ना है नो। कहाँ गए हैं? हमें ना पता। अरे पड़ोसी तो कहे न बाटेन घरवा ही। देखा बाथरूम तो नाहीं गया है? पड़ोसी हैं जो। ए कौशिकी पापा। का हो? वो देखा तोहार भाई साहब आए हैं, पता नहीं केथा बिना। भाई साहब आए हैं? हाँ, जा देखा। सबे और हरदम मैं पहुँचा रहती हूँ, पता नहीं का। का भैया? हाँ भैया चंदन। का भा? का बात है? बहुत परेशानी में है तोहरे लगे। नहीं, बैठे के टाइम नाइन भाई। का भा? परेशान बहुत है, यही बिना हम आए तोहरे लगे। हाँ, का बात है? बात ये पैसा चाहत रहा कुछ। सुना, लड़किया के तबीयत खराब बाटे। अरे उनका बतिये पूरी बोल ले दे, का कहत है, का है, का कैसन तबीयत खराब बताओ। लड़किया के तबीयत खराब बा, कुछ पैसा चाहत बा हमें। इन्हें पैसा ना देवे बस, सुन लिए ना पूरी बात? और इन्हें पैसा ना देवे बस। आज इनके लड़के की तबीयत खराब हुई है तो ये चला आए पैसा मांगे। जब हम सबे परेशान रहे, झेलत रहे अकेले, तब कहाँ रहेन सबे? याद बा वो दिन? का कहिया था, जब हमरे पैर में चोट लाग रहा, प्लास्टर लगा लगा के खाना बनाए रहे, इन्हीं सबे रहे ना? पहुँचावा इनके घरे राशन किया पहुँचावा, हमरे घरे पहुँचाए दे रहे कि हमार मेहरारू ना बनाए खवाए। तब कहाँ रहेन? हम प्लास्टर लगा लगा बनाए खियाए है लड़कन बच्चन के, तोहे खियाए है। हमार जब ऑपरेशन भ रहा, दोनों लड़कन खतम भ रहेन, तब ये सबे कहाँ रहेन? जब हम मौत और जिंदगी के बीच में झेलत रहे, के रहा? तू ही रहे ना, हम ही तू ही रहे ना, और रहेन ना, न रहा होते तो ये रहा कि हाँ नाई है, लेकिन जब रहेन तब ये सबे झाँके आए न कुदाए कि हाँ भैया का होत, कैसे बाटे, का हाल चाल बा। अरे यार चुप रह तू तो यार। चुप ना रहा, पैसा ना देवे एक बार। हमार गहना रखाई के बेचाई के चैन, कहाँ रहेन? चला ठीक है, जौन बीत गए बीत गए, वो जौन कहेन तौन हमहू करी। अब आज वो परेशान हैं, जौन है अपन परेशानी लेके अपने पास आई हैं। इनकर परेशानी परेशानी बा, हमार परेशानी परेशानी नहीं रहा। जब दुकान रहा, हम कौशिकी छोड़ के रही, हम लेके कितनी दूर तक आई जाए अकेले, हमें रात के कुकुर बिलार दौड़ा ले, तब सबे कहाँ रहे? वही रस्तों में रहन पड़त रहा ना घर। राजू, तू शांत रह, बतावत ही। हम शांत न रहबे, न पैसा ना देबे। तोका कुछ पता बा? का? अरे वो भाई हन, कितना होत खून हन, अब अपने हम सब न मदद यही समय में उनकर परेशानी में करबई, तो के करे? वही समय हम सब का रे भाई ना रहे, दुश्मन रहे। फिर वही बतिये तोका वही कहत ही ने, शांत होइए। जौन तू कहत हऊ हम कुल सुन ले, हम जानत ही, झेलेउ बाटी, लेकिन कौनो जरूरी ना है कि जौन ओ कहन उहे हमहू सब दोहराई। ओ जौन कहन ओकर परिणाम भोगिहैं, और हम सब जौन करब ओकर हम सब फल पाउब। हम्मे आपन फर्ज निभावे दे, समझू कि नाहीं? आज वो सब जगह से थका हारा आई हैं, कतौ केहू मदद ना किया, अपने लगे आई हैं, तो अपनो फर्ज बनत है। भाई हैं, खून हैं, हर दिन एक ही समान ना होते, समझू कि नाहीं? तू जा अंदर, हम देखत है, ठीक बा? जा अंदर जा। भैया। हाँ भैया। कितना चाहिए आपको पैसा? 50,000 चाहत रहा। 50,000 में होइए? 50,000, अभी 50,000 का आवश्यकता बा अभी। अच्छा ठीक है, एक काम करा, ये ला तू 20,000 रुपये कैश हमरे लगे बा। ठीक। बाकी पैसा हम तोहरा ऑनलाइन मार देता ही, ठीक बा? ठीक। और शाम तक हम फोन कर लिया, जैसे होए हालत बताया। ठीक। ठीक बा? ठीक। बहुत जरूरत लागे तो हम और देब, ठीक बा? लड़के का अच्छे से इलाज करावा, ठीक बा? ठीक। जा, जा देखा पहले वो फटाफट इलाज करावा उनका।